गोड़ धरी थे जिज्जी। खुश रहउ ललका। और बताओ, इधरिया कहाँ? ए जिज्जी, खेते कोरी गएन रहा, तो लौटेन, तो हम कहा तनी भर चली बगिया घूमी आई। हमहू घरा बैठे बैठे उबत रहन, तो हम कहन तनी भर चली बगिया में ही आपन घूमी आई, थोड़े हवा बयार लागी ताजा, तो तनी भर नीक लागी। नीक किहू जिज्जी, यही कुल चली आओ ना, तो सही मना हरियर होइ जात है एकदम से, इतना हरा भरा सब देखी के देख। नीक तो लगता है ललका, लेकिन अब घर कमौ छुट्टी नाहीं मिलत है, तब कौन में चली आओ, कहाँ जाओ घूमे और कहाँ जाओ टहरे। हाँ, सही कहत हो जिज्जी, पूरा दिन वहीं बाझ बाझ मर जाओ, लेकिन काम नाहीं ओरात है, पूरा दिन लागे रहो। उहै बतिया ही। एक बात बताओ ललका, हमरे सबके जिंदगी में कब्बो सुख मिली? ये ऐसे जरते बीत जाई हमें सबका। काहे ना मिली जिज्जी? अब बियाहवा कइलो अपने लड़कवा के, तब सुखी होइ जाओ। पतोहिया आवे, दू रोटी बनाई देई, आपन सुखे खायो और चली आवा कि अपन बगिया में हियाँ बैठे, पूरा दिन अपन पास किया यहीं बैठ के। ऐसे कहबे करबू ललका, सबके पतोहिए दिए थी, हमार बाकी बाटे। उ तो है जिज्जी, अब के बड़ी एडवांस हुआ थी कुल, अब नाई करा चाहती एक काम। देखत रहे हमें सबके जमाना में हियाँ, और उतर ऐसे उतरत रहन डोला में कि तैसे चूल्हा पकड़ाई देत रही न, उहो चूल्हा बनाव रहत है अपन, वहीं फूंक फूंक वो गील लकड़ी पकड़ाई दे देत रही, फूकत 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 वहीं में हियाँ एकदम जीव जात रहा, जुड़ते से बनावे लागो। उहे तो हमहू कहित है, अब का तू बियाहवा कइ लियो, अइहैं, तब पता चली कि एक काम और बढ़ गया हमार, उन्हें बनाई दे परी, वो हमें ना बनाई दिया है, वो है। अरे कवन पता जिज्जी, का जाने नीके मिल जाए, कहूँ गाँव वाँव के देख के बियाह किहू, शहर वहर के ना किहू अब आपन, गाँव के रही तो कम से कम थोड़े डराई दबाई। अरे ललका, गउँवा के ना बिटिया वे और कटकुटवा हुअत ही अब, जवन तू एक सरवा पढ़ाई दिए थे केहू केहू घरा के ना, वे और आगे निकल गई हैं अब। ए जिज्जी, अब यही कुल सोचबू तो लड़का बियाह ना कर पैबू। उ तो जानी थे ललका कि कुल सोचे पे तो लड़का बियाह ना होई, लेकिन अब देखी थे सबका, अपने गउँवा के बिटियवन का देखो, पतोहिए जे नौकी नाई है तेका देखो, खाली 24 घंटा उहे मोबाइल लिहा रहती, पता नहीं का हेरान रहत है मोबाइलिया में, हियाँ हरदम हेरा करती, कहूँ इधर केहू लिहा बतुआत रही है, केहू उधर वहाँ भिड़ी रही है, मने समझे में नहीं आवत है कि मने करत का ही वे मोबाइलिया में हियाँ, सही में हियाँ। हाँ जिज्जी, उ तो हइये है। और मोबाइल वोबाइल जौन है ना जिज्जी, तो मर्दन के लगे शोभा दियत है। मने वो देश परदेश रहत है, बाहरे रहत है, तो उन्हें जरूरी होत है फोन के। हाँ, मोबाइल घरे रहा है, एक ठो घरे रहा है अपन, जैसे कहूँ बाहरे है, हाल चाल लिए कहिया, पूछे पछोरे कहिया, नाते बाते में। ई नाई कि जय मनई तय मोबाइल, सब अपन खाली पैसा फूँक फूँक के बिगाड़त हिन बस। लेके खरीद के दे दियत हिन, ये बहिनी हुए, ये हमार मेहरारू हुए, ये हमार अम्मा हुए, ये हमार काकी हुए, ये हमार चाची हुए, लाओ सबका कति लाई दी, सबे लई लियत हिन अपन, ओकरे बाद सब अपन भिड़ी रहत हिन। अब हे जिज्जी, सबके बिटियवन मेहररुअन के छोड़ो, अब बुढ़िया वो सबे मोबाइल लिहा रहत ही, का ना है, वो का भक्ति देखे के बजाय शक्ति देखत ही, गाना बजावत ही, भोजपुरी सुनत ही। मने बताओ, जमाना कहाँ से कहाँ पहुँचिगा। जौने उमर में हियाँ पहले सब राम नाव लियत रहा, अब सब मोबाइली में हियाँ रहत हिन। सबे भिड़ी, उहे, उहो का ना है, बुढ़ापा में हियाँ भोजपुरी सुनत हिन, बताओ। उहे बताई थे ललका, जो जमाना बहुत बेकार आइगा बाटे, अब का बताई, हमें तो समझे में नहीं आवत है कौन मेर बियाह करबे लड़का, कौन में गवन करबे। सही में हियाँ बड़ा जीव डरात है हमार ललका, सही। डराव वराव ना जिज्जी, तू नीक हियो तो तुहे नीके मिली, देखे चाहे। भगवान करे ललका तहार कहा लाग जाए, सरियारी मिल जात तो नीके रहना, एक लड़का हमार तो एकदम जिंदगी बर्बाद हो जाई। कुछ नहीं, कुछ नहीं जिज्जी, मने नीके साथे नीके न होत है, भगवान ये मेर गलत ना करिहैं, तू नीक हियो तो हम तो नीके रही। नीक बेकार से का लिए देखे ललका, हम तो यक्के चीज करबे, अपने झिनकुआ से कह देबे कि भैया बियाह के बाद अपने मेहू मोबाइल न दिहो, नैहरे पाई जइहें तो अलग बात ही, और हम हियाँ तो न खरीदे देबे। अरे जिज्जी, मोबाइलिया खातिर ना वो गोली के भौजी कलिया तना मारी गई है, तना मारी गई है कि का बताई, केतना मारी गई बाटे, बड़ा हंगामा मचा रहा जिज्जी। का होइ गया रहा ललका? अरे जिज्जी, वो कोही से बतुआत बाटी, तब पकड़ी गई रहा कन्हिया, तब मारी गई बाटे। कैसे बतुआत ही, कुछ जान पाई रहा नहीं? अरे जिज्जी, ज्यादा तो नहीं जान पाएन, लगाए रहन कनवा सुने खातिर, लेकिन उतना नहीं, थोड़े धीरे बोलत रहिन, और मारे गम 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 गम, और जब खूब मारिन वारिन और बोले लागिन, तो कहत हिन कि का ना है, हम नहीं बतुआत रहन, तहार बहिन बतुआत रही, अपने नंदिया के लगाए दिहिन। कहिन उन्हीं फोन हुए, अब आराम से खाली उठायन बाटे, रोज वही बतुआत ही मने मोबाइलिया से। हे राम, ई जुग जमाना, धरती तो फाट गई, अब मनई समाई गई है वही में। हाँ जिज्जी, पता नहीं झूठे कहत ही कि फुरे कहत ही कि वो बतुआत ही अपने नंदी कहिया, लेकिन तो पता नहीं मारी वारी वही गई बाटे, सब कहिन और उनका बहिन वो कहिन नंदियो कि का ना है, हम नहीं बतुआई तो भौजी हमें काहे झूठे लगावत हियो, हमार नंबर ना हुए, हमें बतुआही खोई तो अपने फोन बतुआबे, तोहरे का करे बतुआबे हम। नाई ललका, उ न बतुआत होई, देखन तो सीधी ही उ, उ कोहे न बतुआत उतुआत होई, झूठे वका लगावत ही अपना बचे के नाता। सीधी उधी नाई ही जिज्जी, बनी सीधी बाटी है, बड़ी कटकुटवा बाटी, लेकिन अब का बताई, अब भीतरी मार बहुरिया जाने, पता नहीं वो बतुआत रही कि वो बतुआत रही, कौन मेर जाने, जाओ पूछे जाओ तो गरियाई जाओ। भाई बा तो उनके उन्हों मारे दौरा रहा, लेकिन बस उनके माई रोक दिही कि न मारो उन्हें, हमार बिटिया ही मेर नाई कि वही वही मेर बाटी, अपने बिटिया के गलती वाले बने की पतोहिए को लगाई अपने। अच्छा ललका, तुहें का लागत है कि उ बतुआत होई? ये जीजी, राम जाने के बतुआत है, के नाई बतुआत है दादा, हम ई कुल तो नाई जान पाइत है। अब का बताई, देख के तो नाई लागत कि उ बतुआत होइहैं, लेकिन अब पता नाई। अरे बहुत भड़का रहे उनके मर्द, जात रहे कि का ना है, जाइत है फसरी लगाई लेबे, तू बतुआओ जाओ, जैसे बतुआत रहे तही लेके रहा। अरे बड़ा बवाल भा जीजी। तो मने क्लियर नाई कह पाई, उतना देर भा झगड़ा लड़ाई, लेकिन समझ में नाई आवत तोहरे कि सही में बतुआत के है। ये जीजी, कहाँ से क्लियर हुए? हमरे एक जने बाटे, मने गयन कोलियों में खड़ी भैन, हम सोचन जाई वहीं से सुन ली कि का हुअत है, लेकिन ना गए पीछे वाला ही लेके चला, कोलिया में के एकदम साफे सुनाई पड़त रहा जीजी कि का बतुआत थी, का हुअत है घरा में हियाँ उनके। एकदम सटा है हमार घरा उनके, तनी भर कोलिया में तो गा है, अब सुनाई पड़त रहा कोलिया। जब अपने घरा में किनी कर उनके घरा के वही दिया गए कोलिया भैया, तो हमरे मालिक पहुँच गए, गए बलाई ले, कहिन कि ना सुनो ये कुल परपंच, न लियो मामलेदारी। चलो हटाओ, जब नाई सुन पाई तो कोनो बतिये नहीं, अब का करबो। हाँ जीजी, उहे हइये है, लेकिन हम्मे का, हम्मे जीजी ऐसे कुछ नाई मतलब रहत है, हम केहू के ताके झाके नाई जाइत है, अपन जौन जेकर मन कहे तवन ते करे। अब बुकाने में पड़ी गा तो सुन लिहन, और बताई दिहन तुमसे, जो पाई के तुमसे, तुही से कह दीत है, नहीं तो हम कोई कहे वहे नाई जाइत है। हम इधर को उधर जनते ही जीजी करे जाते नहीं है, बिल्कुल नहीं करीत है। हाँ ललका, तोहरे मुँह आदत नाई है इधर के उधर करे कहिया। हाँ जीजी, चलो चलिए अब घरे, बड़ा दियर होइगा। और जब जान वान पइबे कुछ, तब आई काल बतइबे आपन, जब सुन उन लेबे, केहू से पूछ पछोरी लेबे कि का होत रहा, के बतुआत रहा, सही चीज का है, तब आई के फिर तुमसे बतइबे चुप्पे में हियाँ, ठीक है जीजी? ठीक बा ललका, चलो, लेकिन तो पूछ लिहो कोही से, जान लिहो, आयो बतायो, हमरो जरा लाग रही जाने खातिर कि के बतुआत रहा। अब बताए दिहो है ना, अब काल तक तो छटपटा ही करी। ठीक है जीजी, हम जल्दी जल्दी पता करबे, अगर जो जल्दी जानिए ना तो सजह तक आई बताई जाबे, काहे टेंशन लिहा बाटी। ठीक बा, चलो चली घरे।